अंडा, अंडा, ई सारे नहीं पतेली भगोना रहा, बता, मारी ना काम कर पाते ना कर, निकल जा सराफत से। अच्छा ठीक है मालिक, लिया इधर। लेके आ जल्दी से। ले मालिक, अंडा ले। बताओ, रोसीला अभी तक उठा नहीं है, झाड़ू हमको लगाने पड़ रहा है और अभी चाय मांगेंगे, हम अब का करबे बताओ। हफ्ता में एक दिन छुट्टी मिले तो वो सुकून ना मिले कि समय से चाय आ जाए। कै बजी है? मूड खराब होइ गवा। बता, पानी लाए, पानी नहीं पी पाए। टाइम के चक्कर में पनियो नीचे चला गवा। रसीला, आज अब आज के हम रसे रस निकाली, मूड हम लोग का खराब। अरे इतना हिलाली करत है, कितना कामचोर है, हम का बताई, एक काम बताई दो, बस शाम कइ दे। अब हम उठ के आइ गए दुआरे पर, भी पड़ा सोते हुई है। अरे सुनती हो? हाँ, बताओ का हो गए? काहे चिल्लात हो? बताओ का हो गए? चाय बताओ ना, थोड़ा सुबह से नहीं, तो तुम बताओ का हुआ है? अरे चाय वाय नहीं हो कुछ, खाली खोपड़ी खड़ी रही हो। हाँ, ले आते, शांति रखो। वो कहाँ रसाला? अरे रसीला सोत है भाई। हरामखोर नहीं के, खाली वो सोए सोए के जो, एक काम करे करे, एक काम ढंग से नहीं करत है। आज तो तुम्हारा छुट्टी है। हाँ, छुट्टी तो है। तो चलो कहीं घूमने चलो। ओ, एको दिन आराम न करे दे हो। हफ्ता में एक दिन छुट्टी मिले, वो चल दे घूमे, आज घूमे चलो। इनका देख लो, आराम करे, एक दिन छुट्टी मिला, वो आराम करे मिला, चल दे, चलो घूमे चली। और कोई काम धंधा है ये ना, नहीं जाना होना है। एक बात बताओ। सुबह जाओ तो चार पाँच बात बताई दो, संझा का तो चार पाँच बात अरे सुनो तो। क्या बात बताओ? महीना में 30 दिन है, 30 दिन तो घर ही चूल्हा चक्कर बर्तन धोते हैं, एक दिन तो कहते घुमाने ले जाने के लिए। 30 दिन रहता, हम हफ्ता में एक ही दिन छुट्टी पाई देता हूँ, चार पाँच बात सुनाई दो, शाम को चार पाँच बात सुनाई दो, तुम बताओ तो घुमावे जेबो बहने कहूँ। जाओ, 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 चाय पानी पहले लेके आओ। मूड खराब करे हैं हम, खोपड़ी सुबह सुबह खराब है, ऐसे रोज पानी पिए ला रहे हो और पीछे पानी काहे भर दिए हो? तुमको नहाने के लिए, इससे ठंडा हो जाए। हमका नहाए के भरे हो? इतना गरम है ना, ठंडा हो जाओगे। और मूड खराब कर दे, बताओ, कचरा वाला पानी हमरे सर पर न भावे कहते। अरे जाओ, मसाला बुला पहले, चाय वाय लेके आवे। चाय दे, रुको। पंखा, एसी सब चलाए हैं, तब वो गर्मी बर्दाश्त ना होती। मालिक देख के वैसे हमका जरत है, वो तो पंखा बंद कर दीने। ए रसीला। कौन पागल घुरावत है सुबेरे सुबेरे? ऐसे ना। अरे मालकिन, गलती हो गई। अरे मालकिन, गलती हो गई। 12 बजे तक सो रहा है, उधर देखो तेरा मालिक कितना लड़ रहा है, कितना गुस्सा दिखा रहा है। चल जाके पानी दे, और उसके बाद चाय बना। अच्छा ठीक है मालकिन। इतना पानी पिए थे हम भुलाए गए। पानी इतना लेके जीबे कि आज बीरबल की खिचड़ी हो जाए। याद अब इतना पिए थे? नहीं, इतना ना पिए थे। अरे, हमने पानी लेके नहीं आएगा? अरे मालकिन, पानी आया था लेकिन पानी के अंदर कचरा भर गया था, इसे साफ करी थी। ए, पानी कम ले रहा, तू जा कुर्सी उठा के ले जा। ठीक है मालकिन। चल, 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 चल। अरे मालिक नमस्ते। ते करके हमरे पेट भरी हो बे ते? हैं? मालिक, इतना गरमात काहे खाती हो? मालकिनी पानी लिहावत हैं। अभी ई रस्सा काहे लेके आए बे? हैं? का बे हमका बांधे उंधे तिलाए, का बे, हैं? मालिक, तुमका बांधे खातिर ना लेके आए हैं, इनका कुर्सी बांधे खातिर लेके आए हैं। तो हमसे पहले पता हो जाते कि कुर्सी जाए का। चल लेके चल, चाय पानी होए करबे। ये पे हाथ ना ला सकत है, देखो ही हिलाली हो। चल, चूतिया नहीं के। नहीं यार, इसे तो हम परेशान हो गए। सुन, पहले अंडा लेके अंदर से। यही ते ढूंढ के लिया ही था। यहू उठा ले, यहू से तो है। अरे मालिक, ई दुइ में से अंडा को है? अरे, एक काम बताओ, 4 घंटे बाद आए हो। फूट गए, अंडा होएगा। अंडा, ये सारे लेके तो एक पतेली भगोना रहा, बता, मारी ना काम कर पाते ना कर, निकल जा सराफत से। अच्छा ठीक है मालिक, लिया इधर। लेके आ जल्दी से। बहुत दर्द हो रहा है। ले मालिक, डंडा ले। इधर आ। है? अरे मालिक, डंडा, डंडा। डंडा? अरे काहे तिलाए हो? अरे आपन मंगा रहा मालिक, हमका जानी। इधर बुद्धि नहीं खुलत है। अरे मालिक, बुद्धि का होत है? चलो ना, चलते। कहाँ चले? घूमने। तू समझा? घूमने चले? हाँ। ये बताओ, हाँ? तुम्हारा चाय कहाँ है, तुम्हारा पानी कहाँ है? अभी तक का सुबह से भूखन मार डाले हो, ना चाय पानी ऐसी हुआ है, और तुम्हें घूमे खाली कई ध्यान बा, घूमे घूमे खाली लगाए हो बस, और ये ध्यान ना देते कि सुबह से अभी चाय नहीं नवत हुआ है। नौकर है, उसे कहा रहा कि अंडा लाओ, वो कहीं करैया लावत है, कहीं भगोना लावत है, और कहीं डंडा लावत है। जा, मूड ना खराब करो, चली जाओ, फालतू हमरे खोपड़ी ना खराब करो, खाली कह दो, चलो। बीरबल की खिचड़ी हुई गवा, ना चाय ना पानी, मूड सुबह से खराब है।